नदिया के बीचे जैसे नैया डोले, ओसही मोर सैया डोले हो। कहो, एको पेड़ के पाती हमरे बचत ना है। गुलाबो के पतिये, ए डरिया तक लटकाई खाई गए हैं। हाँ? झमड़वो तोड़ दिहिन। कौने कौने के रहिन रे? हमार कुल पेड़वा कटवाई नहीं आवत है। उन्हन ससुरन के पता ना हो। बतावा, एको हमार रहत ना हो। अरे मोरे राम रे राम, हे देख, अमरुतवा कटाई देहेन। कहाँ से रहेन? सबेरे से हम भूसा भरवत रहे। आई देखत है दुआरे तेहर बोकड़ी काट दिहिन, बतावा। मेरे घरा वाले का करत हैं? का हमरे आज थकाई लगे, पहले पियास लगा। ए पतोहू, पतोहू, तनी पानी लेके आवा एक लोटा। का हमेशा चिल्लात रहा तू? का चिल्लात रहत है? घरा हऊ देखत हऊ कुल कटवाई धइन हऊ। मैं देखी? त और के देखे, घर में तू हऊ, हम हई? का चाही, ई बतावा। पानी लेके आवा, और का? पानी लेके आवा, दाना लेके आवा, लगल रहत है। बुढ़वा का हरदम दिन भर पकड़ पकड़ कर, तनी बिजी हन बुढ़ऊ, तनी चली एहर देखी का, तनी एक रील बनाई ली। देखी केसरी लाल के को गाना आवत है। अरे कहाँ पकड़त ना है नेटवर्क भाई। हाँ, पकड़ेस, पकड़ेस। तनी चालू कैली। पतली कमरिया मोरी आय हाय हाय, तिरछी नजरिया मोरी आय, आय हाय, आय हाय। नदिया के बीचे जैसे नैया डोले, ओसही मोर सैया डोले हो, ओसही बुढ़ावा का दिमाग डोले हो। बड़ा बढ़िया आवत है यार। ई का होत रे? का होत है? रील बनावत है। रील बना के का करबे? वायरल हो। और का? वायरल होबो, हम हो कुछ दे, एक लोटा पानी मांगे तो वायरल होत है। हरदम उरकुच दे, मुरकुच दे लगाए न को रील बनावे ना देतन सही से, तनी जाओ और बना लेवे दा। पानी लिया, जो लिया। हरदम नटाई सुखले रहत है। सुखाने रहे, कब से मरत है, पूछू एको दाई पानी चाहे कि ना चाहे। चाहे कि ना चाहे, बैठा, अच्छा लेके आवत है। पतोहन, पतोहन, पानी मांगत सबेरे से मरिए, क्यों पानी न लिया के देंगे। ला पिया, तोहार नटाई हरदम ढकरासल रहत है। ले जो हम ना पिए पानी। इतना बहा बहा फोन कर। अबे हमारे एक रील फाइनल हो गइल होत। रील बनावत हैं। नहीं, ला पी ला अच्छा। ना पिए पानी, ले जो। इतना गरमात है ना, वहाँ फोन लगाई का जो है बताई। जा बोलाई दे, हम एक रील बनाए के वायरल हो, ढेर के वीडियो बनाई त। ढेर के रील बनावत हैं, एक लोटा पानी मांगे त 1 घंटा में पानी देत हैं। ओ पुजर के कहे लियाए जा संगत, कहे नाही बाबू तोहार सेवा करे। बाबू सरऊ पानी पिए मरत है, नहीं पिए ना मांगन 3 घंटा तक रील बनावत हैं। मैं पुजर के आजे फोन कई कहब, ये सरऊ हमें जिए न देई हैं। कहे सारे के लियाए जा, लेकिन ई सरऊ माने से ना। चल थी याद बहाना फोन करब तई बैठी, सरऊ पानी के मरिए। मैं पुजर के कहे लियाए जा, सुनते ना कोनो बात, पानी मांगे थे रील बनवावत हैं ससुर। हाँ, अब पुजर का फोन लगाई थे ना। हेलो, हाँ, खुश रह बच्ची, खुश रह। कहत है पुजरव कहे तू हम यहाँ भेज के कहे लियाए जा संगे लियाई ना गए। कहे कि बाबू तोहे रहे पानी दाना टाइम टू टाइम मिले। सरऊ भूसा भर के आए है कुल खियाए दिहिन अमरूद। बतावा घरे में कौन काम होत रहा? आज देखत है दुनिया भरे के बोकड़ी पूरा गाँव वाले का आई के अमरूदे पे जुटी हैं, जौन फूल रहा फूलो खाई गए हैं। हम भूसा भर के आई त बोलाए, हम कहते पानी लिया, एक लोटा पी ली त गइन रील बनवावत है ससुर। आय? तोहार मन बढ़ियल हो, ओनहु के मन बढ़ाए रहे। तोहे से और कौनो काम ना है, बतावा। दुनिया कहाँ से कहाँ जाता, आगे बढ़त चला जाता, तू ससुर रील बनवावत है। हम ना जाने बुजरव कहे अइबा त इही मारब कहियो बाँस में। हम ते इतना ही कहब ससुर, आया जल्दिए काले परसों में आया, अपन लिया दिए जाया, हमें जुग मत बवाल करे आप। एक रोटी कायदे से मिलत ना है, उल्टा बेरी रील बनवावत है। दुनिया भरे के सरऊ कवित्रा हमें मत बतावा, धर सारे फोन। कहा दी तोरे सारे समझ में ना आवता, धर। नहीं, भौजी, हेलो? भौजी, भौजी बहुत बढ़िया डांस कर। हाँ। पुजरा का नहीं तो कहीं मारत था मैं। का भौजी भौजी करते थे कब से? कहाँ भौजी भौजी करते? सोआ रहे हम। भौजी ना है, भौजी ना है, भौजी का करत है? ओ भैया, सोआ रहे सपनवा में ना, उ कक्का जौन पतोहिया ना बा, अरे इंस्टाग्राम पे खूब ऐसे ऐसे डाल के खूब ठुमका लगावत रहे। ठुमका लगावत रहे तो वही देखत रहे का सपना? अरे सपनवा में रहे ना, सपनवा में देखत रहे। और वो कक्का अपने पतोहिया झगड़ा कर ले रहे हैं बहुत जम के। काहे के? उ है इंस्टाग्राम पे बनावत रहे ना, कक्का का जानी कहाँ गए रहे, सपनवा सुनत रहे ना, कक्का कतौ से आएन है, त देखेन उनकर पतोहिया पानी माँगेन एक लोटा, त उ पानी ना लिया के उ डांस करत रहे, फिर डांस करे लगी, झगड़ा कैले हैं। उहै हमें लगत सपनवा में देखत, बहरवा तक आवाज आवत रहा। सुना ना बाबू, वहीं सूता हन, वो नहीं तो बताएन हमें। अच्छा, बाबू सुने ना। हाँ, कहते कहते सोरा कोई हर बार वो फरियाद कब से? कुछ कहत ना रहन बाबू। बाबू कहन जाओ के साथ समझाइ दे, घरे मेहमान आए हैं दू ठे। नहीं भैया, आ रहे हैं, खूब एकदम जाने ना। रात दिन हुआ है, ससुर मोबाइल में देखे है। बतावत है भैया ना, खूब बढ़िया एकदम झुमुक झुमुक नाचत रहे, बहुत बढ़िया एकदम। नाचत रहीन? हाँ। हाँ, देख भाई ना तब। तब तक आग जगा दिए, मार दिए दू तमाचे यार, देख। चला जैसे वो आए हैं मेहमान, सामान मंगावे के वजह से भेजत हन बाबू। ना, तब ई कहते भैंसी चलाएंगे। भैंसी, भैंसी छोड़ा, पहले आए हैं मेहमान, उन्हें जो था मंगावत हन बिस्कुट पानी पियावे के बा। जा, अच्छा, बिस्कुट लेते आवा और सुत मत, जा काम करे, अब सुत मत अब। जाते, जब ना चला बा, हम चला देते। ना भैया, यहीं बाबू तो फिर चपबो करी, ता थी भैंस से। तू मार दी चपहर के एकदम। मार का जात का खर्र खर्र भौजी, भौजी करत है। अरे तो हम जगावे चाहे आराम से, ऐसे ऐसे ना जगाए। ऐसे ऐसे का जगाई? हाँ। चल ठीक है, हम जब सामान ले आते, बाबू कहने ना, वो पूजा के भैंसी कोर पाई ना आवा तू। चला मार तो दिए, लेकिन हम कबू फैयात रहबा तू ना। हम ना फैयाई। चला ठीक हो ना, हाँ। पाए तो कोनी के। हाँ, तुम्हारा हम फैया तो इतना है। मार दिया तमाचा से मुंह लाल हो गया। पहर के मार दे नींदी में और अपना तनी का सोए गया त यहीं भगवाना चपहर दे। मार देखत भैंस कैसे खियाई। चपहर के मार ओकरे नीचे पनिये कुल भर देहे हैं बरस के। पार्टनर। अरे का पार्टनर, कहाँ जात है? अरे कहाँ रहला मर्दे, सो गइल रहला का? अरे पार्टनर, आए पार्टनर, हाँ। आज सोई गइल रहे ना। हाँ। कक्का के पतोहिए सपनवा में आए रहे। अरे, अरे जवन, जवन कमर लचका लचका वीडियो बनावत रही ना। हाँ। अरे लेकिन कक्का वहीं बिचवा में आया ना, उ है कैसे सुई में जैसे उ गड़े, उहै हाल करत रहे। मने कबाब में हड्डी कर देले। हाँ, कबाब में हड्डी बन गया रहे। लेकिन पार्टनर, एकदम सपना, लेकिन भैया आए के दुई तमाचे मार देले ने यार। पार्टनर, देख रहे हो, भगवान पानी बरस दिए हैं, पूरा दिए हैं एकदम पूरा। अरे चपहार एकदम बरस देले पार्टनर। एक फायदा है, मने अपने को हौदी नहीं भरना पड़ेगा। हाँ, पार्टनर, ठीक है? ये तो बात सही है। हौदी एकदम चपहर के भर दे हैं हम। मर्द, ई कटोरो टोरो कहाँ लेके जात बड़ा? एके रखा, साइड रखा। अरे हो गई, सब के साइड रखा। चल, चलते हैं भाई से, भाई से ही भैया लगे हैं। भौजी के चलो लाइन मारते हैं। चलो। चलो। चलो, आज चलते हैं, भौजी को देखते हैं।